जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी समाचार से। आज के प्रमुख अवधी समाचार, राष्ट्रीय अवधी समाचार यह प्रकार से बा। सुप्रीम कोर्ट बिल्किस बानो गैंगरेप केस के दोषियन के रिहाई के खिलाफ दायर याचिका पर सुनवाई के दौरान कहे, सवाल ई है का सरकार आपन विवेक इस्तेमाल किहे बा और कौने आधार पर रिहाई के फैसला भय बा। कोर्ट कहेस, आज जहां बिल्किस अहीं, कल हुआं केहू होइ सकत है। अगर कारण न बताए गए तो हम खुद निष्कर्ष निकालब। हिमाचल प्रदेश में पुरान पेंशन योजना फिर से बहाल होइ गया और एका लेके राज्य सरकार एक अधिसूचना जारी किहे बा। अधिसूचना के मुताबिक राष्ट्रीय पेंशन प्रणाली के तहत आवे वाले राज्य सरकार के कर्मचारियन के अंशदान 1 अप्रैल 2023 से रोक दिया जाए। ओपीएस से राज्य सरकार के 1.36 लाख कर्मचारियन के फायदा होता। असम के कार्बी आंगलोंग जिला में मंगलवार के National Democratic Front of Bodoland के सदस्य रह चुके 110 पूर्व उग्रवादी सत्तारूढ़ भाजपा में शामिल होइ गए। कार्बी आंगलोंग स्वायत्त परिषद के मुख्य कार्यकारी सदस्य तुलीराम रोंगहांग कहेन, जे जने आज हमसे जुड़ा हैं, वह सुनिश्चित करें कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लगातार तीसरी बार चुनाव जीतिहैं। ईडी मनी लॉन्ड्रिंग केस में कांग्रेस सांसद कार्ति चिदम्बरम और अन्य के 11.04 करोड़ के संपत्ति कुर्क किहेस। ईडी बतायस कि यह संपत्ति में तीन चल संपत्ति जबकि एक अचल संपत्ति रही, जौन कर्नाटक के कूर्ग जिला में स्थित है। ईडी के मुताबिक मनी लॉन्ड्रिंग के मामला आईएनएक्स मीडिया केस से संबंधित है। दिल्ली के पटियाला हाउस कोर्ट ने मंगलवार के खालिस्तानी समर्थक संगठनन के जुड़ा टेरर फंडिंग मामला में गैंगस्टर लॉरेंस बिश्नोई के 7 दिन के एनआईए रिमांड पे भेज दिहेस। कोर्ट जांच एजेंसी के रिमांड के दौरान बिश्नोई के सुरक्षा के ध्यान रखे और रिमांड के अवधि समाप्त होए कोर्ट में सबूत पेश करे के निर्देश देहे बा। उत्तराखंड सरकार चारधाम यात्रा के तहत केदारनाथ बिना संचालित हेलीकॉप्टर सेवा पर निगरानी बिना रुद्रप्रयाग में गुप्तकाशी से केदारनाथ के बीच हर हेलीपैड के आसपास नौ सीसीटीवी कैमरा लगवावत बा। जिला प्रशासन के एक अधिकारी कहेस कि हेलीपैड पर यात्री प्रतीक्षालय, टिकट काउंटर, हेलीकॉप्टर की गतिविधि पे यह कैमरन से नजर रखी जाए। बीजिंग डेली के अनुसार बीजिंग में मंगलवार के एक अस्पताल में आग लागे से 21 जने के मौत होइ गई। घटना में एक प्रत्यक्षदर्शी कहेस कि उनकर मौका कई लोगन के आपन जान बचावे बिना ऊंचाई से कूदत हुए देखेन। गौरतलब है कि आग पे करीब 40 मिनट बाद काबू पाए जाए सका। मुंबई इंडियंस मंगलवार के सनराइजर्स हैदराबाद के 14 रन से हराए देहेस। मुंबई इंडियंस 5 विकेट के नुकसान पर 192 रन के विशाल स्कोर बनाए रही। सनराइजर्स हैदराबाद 19.5 ओवर में 178 रन पे ऑल आउट होइ गए। सनराइजर्स हैदराबाद के आखिरी ओवर में जीत बिना 20 रन चाहिए रहा। अर्जुन तेंदुलकर 4 रन देके एक विकेट लेहन। आईपीएल में उनकर पहला विकेट भी रहा। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के विशेष ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।